का बताई यार, हमार एक्को सामान बिचा नाहीं, हम बड़ा परेशान बाटी, ना मन ना खदेरन, घोटारन आइ है। चलत ही आज देखी के सबेरे डोलत डोलत उबियाइ गया ही, कोहड़ा लौकी है, आस्ता पास्ता है, कुल लेके बेचत ही है। और चला भइया, चला देखत ही के मिलत है कि ना मिलत। चला, लइ लो हो, लइ ले। सोन पापड़े कपास का धमास का ले लो, सोन पापड़े, सोन पापड़े कपास का धमास का लियो, लियो। ले लो हो भइया, मुरई मरचा, मुरई मरचा, धनिया, लहसुन पाती, जलेबी सलेबी कुल लइ ला। हमरे दादा बरमचारा खाली खरीदे जावा, हमार ना खरीदबा? कृपाले खरीदबा खाली? अरे का भइया खदेरन, जय राम, जय राम, जय राम। अरे भइया रजगुतर बाबा बाटी भले भइया रजगुतर बाबा। अरे का लेहे है? अरे आज सबेर से बोहनी नाहीं भे भइया। अरे राजू, आज बढ़िया सामान लेहे। और भइया भगेरन? और ठीक बा भइया खदेरन। यह कुल माल साल बेचत ही, आज काल्हि से बोहनी नाहीं भे बाटे, लड़कियन का बेचत है? लड़कियन के कुछ खियावे पियावे के बा, नाहीं भवा कुछ खरीद लेता है। का खरीदी हम? जौन नाहीं खरीद लेता, कुछ बोहनी बट्टा कराइ देता भवा। अरे राजू, तो बताओ भाई, के सब्जी है, कैसे देते हैं? ई सब्जी नाहीं आय, पास्ता है भाई, का बताई, पैसा रहा ना, उधर है मंडी में बड़ी, आज मंडी में आग लग रही है। हाँ। मंडी में आग लग रही सामाने में, है जान ले कितना सामान महंगा कि का बताई है, कुल लेके आए हम कहे कुछ लाई जफर के हो जाए दाले नूने भरे के। अरे, तू ये मंडी में का रहा, पाए रहा तू फास्ता। हाँ, तो यही से जो मन का है भइया, उ ले ले, कुछ बोहनी कराए भइया, उ भगेरन। अच्छा, ए भइया, भगेरन। रुका दे, का ले आई है? जब तो मन काहे ले कुछ बोहनी कराए भइया, लड़कियन खाए पिए कुछ बा नाहीं। चला, आलू दे दे, ले जा। आलू दे देता भइया, तब ठीक रहा। चला, कुछ आलू ये दे भइया। चला, आलू दे दे, तब ले। हाँ, आलू से भइया, 1 किलो आलू देब, तो ये दुइ ठे पास्ता तोका देब, भाजी भरे खोइए, लड़कियों खाए के बा नाहीं भइया, उ भगेरन। हाँ। तब तो 10 रुपये का आलू तू लेबा तू। अच्छा भइया, चला, तीन ठे दे देबै। तीन ठे ले लिया भइया, लेकिन कुछ दे दे जरूर हमका। चला, आलू दे दे तोहका। हाँ, आलू दे भवा। चला। तो मालवा हम ले चली वहीं, कहाँ देबा घरा से? हाँ, चला, चला। खेतवा में खन चला, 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 उठा, उठा भवा, हमरे मूड़े धरावा हमार सामान। ए, राजू। हाँ, चला। लेके चला। हाँ, चला, आलू दा। चला। चला, आलू दा। चला। चला भइया। चला जा तुसे। अब और बहादुर। चला तोहका देवाइ दे यार। हमार सबेरे से भइवा के बोहनी एठ कराए से ना भइवा। चला हम बोहनी कराए दे। पुरान दोस्त रहे भइवा, तोहाँ एक ये बोहनी कराए। चला भइवा। बोहनी कराए दे। नाहीं, नाहीं, बोहनी करावा भाई, बोहनी करावा। चला। आवा। चला तोहरे। यही दुकान केहू का, तोहरे दुकान ये भइवा? अरे, दुकान है, ये अपना ही है। अपना ही दुकान है? हाँ। अरे भइवा, है आलू दे देबा त लड़कियन के तरकारी फरकारी भूज भाज खाई लेही तब भइवा। ये तो है आलू का काम है। चला, वही आलू ये दे भइवा, 1 किलो, 1.5 किलो। हाँ, आलू ये। उतरवावा है भइया सेठ। सेठ, उतारा भइया। अरे राम, हे ये भइया, ए भइया, हाँ। एक काम करता, आलू ये मजे क दे देता कि हे इतना पूरा ले लेता तू, मत बिचाई जात भइया। चल अच्छा, दे दिया, कहीं आलू ये करता के लिए। हाँ, हमरे दादा ब्रह्मचारू बोलाए बाटन कुछ नौ समनवा, आलू ये दे, हम बेच के उनकी जलेबी ले लेब। हाँ, हमरे समोसा ले लिए। हमरे मलकिन ये जलेबी बहुत खात है। अच्छा, हाँ, जलेबी ले लेब, हाँ, हाँ, द भइया आलू द। जाता ही दादा सब कह देब जलेबी दे देही वही के थोर के। कैरेटवा बदल का करे ले जाब दूसर। कैरेटवा दे देब भइया। अरे बार भगेड़ा भइया, वही हमें दे दे। अरे मोर भइया, तब तो आज हमरे ऊपर धरा। ले। चलता ही हम दादा ब्रह्मचारी के जलेबी लेब, गदे लेब, निहाल हो जाई। ले चला। चला भइया, चला भइया। अरे बाटा हो दादा, हे ब्रह्मचारी दादा। बाटा, आवा भइया। आवा तो है देवाई दे। अरे देवाई भइयो, आज यह गरीबी में है, जान बड़ा कोहिरा, कोहिरा ठंडी बाटे, यह कोहिरा में है, जलेबी सलेबी देवाई भइवा। ए दादा, ब्रह्मचारी दादा बाटा हो। दादा जय राम। बाटी। जय राम दादा, तोहार गोर धरी दादा। समोसा छानत है। गाँव परजा पवन नहीं दादा। अरे का। का गोर धरबा, जवन ले कोई ले ली खा। गाँव का हम परजा पवन नहीं दादा, जवन आए है, आलू से थोर का हमें जलेबी दे देता, गदेले बड़ा परेशान है ना। आलू से जलेबी बदलबे? अरे दादा, दे, ले ले, ले ले, दे, गरीब मनई यही मरत ही खाए बदे। देख लीजिए भैया, दा, खाए बदे मरत ही दादा। हे भैया, भगेड़न हो। हाँ। दादा बड़ा टाइट बाटेन है, चला कौनो दूसरे दुकान में लिया के चला भैया। चला तब दूसरे अपने वाली भी लिया। हाँ, अपने वाले लिया के चला भैया। चला धरे। हाँ, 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 हाँ। चला। चला। आलू ये लेके जाता ठीक रहा। ना केहू दे भैया, तो आलू ये लेके चलब। आलू ये लेके जा, ठीक रहे। ना, आलू ये लेके चलब भैया। आलू ये। लेके जा आलू। हाँ, आलू ये लेके चलब है, और आलू लेके चलब। गदेला कुछ खाए नहाए को हो जाए। हाँ। चल। आलू ये लेके जा, का करबे, अब इतना बहुत चले। हाँ, चला भैया, कौनो बात नहीं बाटे है, जब ना केहू सुनत बाटे है, गरीबन ठिकाना भैया भगेड़न बान है। तो गरीबन को सुने वाला ना बाटे। हे उतरवा भैया, बहुत पसीना हो रहा है, सोता आइले। सोता आइले तब जा। ए भैया, राम कृपाल बाटे, भैया गरीब मनई यही है, तई 10 मिनट बैठे भैया, सोता आइले, चला जा भैया, बिगड़ा जनी। बैठे 10 मिनट, ओकरे बाद चला जा फिर। हाँ, हम चला जाब भैया। हाँ, ज्यादा मगर चल, हाथ जोड़त ही भैया, चला जाब।